कहत हयू। देखा सासू अम्मा, देखो, हमरे सबके बाती पे विश्वास नाहीं रहा ना तुहैं। देख लो अपने आँखी से, सरेआम देख लियो, कैसे दोनों जने के गुलछर्रे उड़त है, रोमांस चलत है। देखो, देखो, एक दूसरे का रंग लागत है, उहो एक दूसरे के ऊपर लदि काए। होली के रंग बुढ़वा के संग। देखा सासू अम्मा, देखा अपने अँखिया से। हाँ, अब तो तोहरा विश्वास परी कि कैसे रंगरलिया मनावत ही, बुढ़वा के साथे होली मनावत ही। देखा। आही रे मोरे मैया रे बापई। अरे दादा, हमरा तो अपने आँखी विश्वास नाहीं होत है। अरे मोरे मैया हो, एतना हमरा घर में कलजुग आइ गा रे बापई कि पतोहिया और बुढ़वा रोमांस करे एक दूसरे के साथे। ये हमरे घर में का होत बाटे, ऐसा अन्याय होत बा रे ददाई रे बापई हो। गाँव मोहल्ला टोला पड़ोसी सुनी त का हाल होई रे बापई। बार त इज्जतिया बुढ़वा दुए दाई का पीरी। ई पतोहिया तो ये हरामजादी नगिनिया हमार मनसदुआ डस लीस रे बापई, रे बापई हो। छका लीस हमार मनसदुआ, पटा लीस हमरा मनसदुआ का, चक्कर चलाइ लीस दादा हो। देखा सासू अम्मा, जब हमरा कहत रहन त तू हमरे सबके बाती पे विश्वास नाहीं रहा ना, त अपने आँखी से देख लिया, काने से सुन लिया हमार सासू अम्मा। देखो, बूढ़ भए बुढ़ौती बेला, लोगन देखे तमाशा हुए वाला हाल। देखो, बुढ़ऊ का ना इतना शर्म लिहाज हुए के चाही कि पतोहिया के ऊपर कैसे वाला रहा है, कैसे रोमांस करत है, कैसे प्यार मोहब्बत करत ही। देख लिया, होली एक दिन कितना बड़ा कारनामा करत ही, वो तोहरे आँखी के सामने। देखो सासू अम्मा, देखो, शर्म लिहाज धोए धाए का पी गइन। ए बापई रे, मनसदुआ ना आया तो बुढ़वे सही, बुढ़वे के साथ रंगरलिया मनावत हिन, होली खेलत हइन। देखा सासू अम्मा। ए भतार काटिन उछिन नगाड़ा, तोरन का शर्म लिहाज नाहीं है क्या? अरे बूढ़ा। हाँ, बुढ़ऊ दहिजरू पूते बूढ़ा, बूढ़ा हुई। भुलाई गयो कि याद हयन? अरे, वो सहवास तो हमें लागत खोइ दिया ई पतोहिया के पीछे। दहिजरू पूते तो ई पतोहिया मिली रही रोमांस करे का। आ बुढ़िया मरवराई गई रही, फूक ताप लिए रहे हो। आ, होली खेले के पतोहिया तुम्हें मिली रहे, शर्म लिहाज कुल दुआ दाई पी गया हो। घर ही अपन बर्बाद करे उतारू भए बाटे। मने अपने बेटवा, अपने पतोहू का जिंदगी खराब करे तुला हो, ऊपर से अपने बुढ़िया का जिंदगी खराब करत हो। दुख सुख के सहारा छीनत हो भतार गाड़ो। ए भतरा काटो, एतना तोहरे तमीज नाई है, शर्म लिहाज नाई बाटे। ये बुढ़वे तुहे मिला रहा उछिन्न गड़िनियो। ए सासू अम्मा, तू गलत। बस, बस उछिन्न गड़िनियो, बस। अब हमरे आँखी में और धूप नाई झोंक सकत हूँ। और पतोहिया कहत रही, पर हमरे विश्वास नाई परत रहा। लेकिन अब अपने आँखी से देखा और काने से सुना बात होइगा। यका काहे नाई हम विश्वास करब? का तो हमें विश्वास करे ही परी। का हुआ था तोहरे दोनों जने के एक दूसरे के ऊपर लदिकाए? का हुआ था? जवाब कुछ मिली? आय? ये बुढ़िया, ई त का बोलत है? जौने पावत है उल्टा सीधा बोले डारत है। अरे हमरन के बतियो सुनबे। जा पतोहू, तुहे त हम नीक समझत रहन नीक, लेकिन तू महारंडी निकलू महा। अपन मर्द नाई सही त बुढ़ावे सही, बुढ़ावे के साथ रंगरलिया मनाए लागी। वाह, एतना तुहे दीदा में हया में नानी को पानी को सुखाई गए रहा। यस तो शर्म लिया तोरे नाल में को धोई गए रहा। यस तोरे तनी भर शर्म नाई आए, बुढ़ावे के साथ रंगरलिया मनावत छी। ऐसन पतोह भगवान केहू का ना दिए, केहू का। बूढ़ा सुना उठा। का सुना है बाबूजी अम्मा, का सुने, का कहे सुने, कुछ बाकी रह गया है। वही ना, जो सरिया दियत रहो, का जानत रहे, केहू नहीं जान पाई। का कहत रहे, छटकी से ना कुछ बतायो, बूढ़ा ना बताओ, ना बताओ, ना बताओ। हमरा सब जानी था, बूढ़ा से भी कह रहे, लेकिन बूढ़ा के विश्वास नहीं परत रहा। कि साड़ी लुगा चुप्पे चोरी दियत रहे या ना, कैसे ना पटाए रहे, एक दूसरा का जन चक्कर चलत ना, हमरे सब कानो कान खबर बाटे, लेकिन ये बूढ़े के विश्वास नहीं परत रहा। आखिर आज इन्हें विश्वास परि गए, परि गए जब अपने आँखी देखी तो। आ बुढ़ऊ, यस होई जाबो हम नाई जानत रहन। तुहे अपन पतोहिए मिले है कुल करमवा करे के, आ? बेटउआ के ना मौजूदगी में कुल करबो तू, छी। आज इनके साथे करत बिहान दूसर एक साथे करबो। कैसन नियर के बूढ़ा है दादा, कबर में गोड़ लटका है। तुहे अय्यासी सूझा है बुढ़ऊ टूढ़ऊ नहीं के। होली मनावत है पतोहिया के साथे, आपन बुढ़िया छुआई के। या शर्म लिहाज नाई बाटा तोहरे दीदा में। अब बस, बस, बहुत होइगा पतोहू लोग। ए बुढ़िया, बस, एक चुप हजार चुप। अब तोरे चुप रहबे और हम बोलब। हमार सुने के पड़ी आज, नाई फिर एक एक लोग के खलवा उजार लियब हम, जान लियो। अगर हमरे पतोहू के ऊपर थोड़ा सा भी ई गंदा इंजाम लगइबो तो, इतना बड़ा लांछन लगइबो तो, कहा से कि हम सब कुछ बर्दाश्त कर सकी था, लेकिन अपने पतोहू पे इतना बड़ा लांछन हम बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सकी था। हमें जौन कही, जौन कही, लेकिन हमरे पतोहू का कुछ कही भर ना, नाई जबनिया पकड़ खरखरा रख लगा खींच लिया, जान लियो। क्या बुढ़ऊ, ऊपर से चोरी, ऊपर से सीना चोरी। ए पतोहू लोग, सीना चोरी हम नाई करी था, सीना चोरी तो तोहरे लोग करत हो, जौन के कौनो हमरे चोरी नाई की है, ना हम किया, ना हमार पतोहू की है। अब ई कुल बुढ़ऊ का हुआ था आखिर? ए बूढ़ा, ए सुना, तोहरे साथे पूरा जिंदगी निभायन, लेकिन तुहें आज हमरे ऊपर विश्वास नाहीं है। आज हम अपने रिश्ता पे ना पता नहीं काहे शर्मिंदगी महसूस होत है, जो अपने मनसेधू विश्वास नाहीं है, बूढ़ा टूढ़ा नहीं का विश्वास नाहीं है। ने पतोहिया हमार बोलावत रही, बस आए यहीं सरकि गए, पतोहियो हमार सरकि गए, और एक दूसरे के ऊपर गिर पड़े, और तोहरे लोग उहे देखियो तो दूसर दूसर गंदा गंदा इल्जाम लगावत हयू, हाँ? गंदा सोच रखत हयू। कही तोहरे सबके सोच से कई गुना कीचड़ नीक है, लेकिन तोहरे सबके ना दिमाग में गंदा ही भरा है, गंदा ही, यानी कि गुह भरा है तोहरे सबके दिमाग में, गुह। और खास करके मोटका दुलहिन तोहरे दिमाग में है कि ना सोचत हू ना समझत हू, बस आग लगाए फिट रहत हू। अरे तोहरे सब सोचियो कि काहे सड़िया दिहन वही दिन अपने हम पतोहू का, काहे दिहन? काहे दिया बाबूजी, बाबूजी? जैसा कि तोहरे सब जैसा इंसान हो, तैसा हमार पतोहियो इंसान हो। ओकर मनसेधुओ नाहीं आए, ओकर खातिर कुछ लइका भी नाहीं आए, ओकर दिल दिल नाहीं हुआ, ओकर मन मन नाहीं हुआ, ओकर शौक शौक नाहीं हुआ, ओकर त्योहार त्योहार नाहीं हुआ। तोहरे सब एक ठो मनावे के जानत हयू, हाँ? तोहरे सबका मनसेधु आइन, ढेर सारा सामान लेके आइन, ना ओकर मनसेधु आए, ना सामानवे कुछ लेके आए। बस वही के नाते हम अपने पतोह को रोवत गावत नाहीं देख सकित है, तो हम अपने बूढ़ा कत्ती साड़ी लाके दिए हैं 4 रोज पहिले। तो बस हमरे दिमाग में आया कि तोहरे लोग पइबे किहे ही अपने अपने मनसेधुन से, तो ला पतोहियो के लायक एक ठो दई देई। और प्यार मोहब्बत का जौन बात है ना, हम सिर्फ यही पतोहिया से नाहीं, हम पूरे परिवार से प्यार करीत है, तोहरो सबसे प्यार करीत है, बूढ़ो से प्यार करीत है, और सबसे पूरे घर परिवार से प्यार करीत है। एक बाप महतारी अपने औलाद से, अपने पतोहू धिया पतोहिया से प्यार नाहीं करी, तो आखिर कैसे करी? हाँ? वह पुराना सोच जिंदगी भर लेके चलबो तो जी नाहीं पाइबो पतोहू लोग। एक बात जान लियो, गठिया लियो, दिमाग में कोने ठाई लियो, जान लियो कि परिवार में अगर प्रेम नाहीं है ना, तो जानो परिवार व्यर्थ है, बेकार है। उ परिवार आगे नाहीं जाए पाई। हम सबके जुड़ के बांध के रखे चाहित है। हमार पतोहू उदास रही, ई नाते ओका हम एक ठो साड़ी लाए के दई दिहन और काने का झुमका दई दिहन, तो का भय लाए दई दिहन, तोहरे लोग अपने मर्दे से पायू। और एकर मर्द बेचारा नाहीं आए, तो हमार बेटवा फोन कई के कहे रहा हमसे कि पापा हम पैसा लगाई देइत है अकाउंट में और हमरे मेहरारू का लाए के दई दो ये चीज। और घर में केहू के ना बतायो ना, इहे रही कि अरे बुढ़वा लाए के दिहे रहा। और हम लाइब तो सबके खातिर लाइब, तो हमार बेटवा जब पैसवा भेजे रहा तो हम यही खातिर तो लाए के दे पाइब, ही नाते कह रहे पतोह से कि केहू कुछ ना बतायू। अही रे मोरे मैया, ई का कहत है बुढ़ऊ? हाँ, सच कहित है, इहे बात है जानियो। तोहरे लोगी एक ठो साड़ी धोती दिया, काव देख लिहू, मारी एकदम बवाल मचाई दिहू। यस घर में फूट मत पैदा होई गए, नहीं गए। यही नाते हम चुप्पे दिहन पतोहिया के कि केहू जान ना पावे, घर में भेदभाव मन में उ ना मटास पैदा होए पावे। तोहरे लोग हरदम गलत सोचे बैठी रहत हू। अरे तोहरे सब अपने अपने मर्दे से पायू, तो इहो ओकर मर्दा भी भेजिस, तो इहो कती हम लाई दिहन। अब तोहरे सबके कहते ना कि एकर मर्दा भेजी, तो तोहरे सबके विश्वास ना परत। यही नाते का हम चुप्पे लाई के दई दिहन, जानियो कि नाई? ए बूढ़ा, इन्हन के चढ़ाए में ना जाओ, जानियो, मने ये कुल रहि गा है, जवानी में कुल करम नाई किहन, बुढ़ौती में कुल काम करब। समझो बूझा बूढ़ा, सोचो कि हमार मर्द ऐसा नाई बाटा है, का जवानी में का बुढ़ौती में, मने अपने धिया पतोहिया रहि गई कुल करम करे का, छी, हमें तो कुछ सोच के उ लागत है। हम देवी देवता के रंग चढ़ा के आवत रहन, तोहरे सबके तिलक लगाए के आशीर्वाद लिए, तैसे यही पानी गिरा रहा, बस फिसल गए बाबूजी, हमें पकड़े के चक्कर में उन्हों फिसल गए। हमरे दोनों जने एक दूसरे के ऊपर गिर गए। अम्मा, अगर तुम्हें कहूँ तकलीफ है तो हमें माफ कर दिया, हम गलत नाहीं अम्मा, गलत नाहीं, गलत ना समझो। आ हिरिया बाप, ऐसा पतुआ हुआ ना, तुम्हारे घर में आग लगा के लंका दहन कर दिया। भाग ललकी, का पतुआ हो, आ? ये ना कहाँ चली गई? भाग गई और का, आग लगाई का है? अरे बुढ़ऊ जाए दो, उनका गलतफहमी होई गई, वही नाते भाग गई ना जा चुराई चुराई के। ये दुलहिन, हमें माफ कर दे दुलहिन, बहुत बड़ी शक कई हन, बहुत बड़ा गलतफहमी पाली हन अपने दिमाग में। कहा नहीं है कि शक और दीमक यक्के जैसन हुआ थी, अगर जिंदगी में आई गई और दीमक घर में आई गई ना तो हमारी घर गिराई गई, घर सत्यानाश कर गई। ये जानो तो ऐसे शको हुआ, जिंदगी में शक के नाम निशान नहीं लावे के चाही, घर बर्बाद हो जात है। तो दुलहिन हो, अगर हमरे ओर से थोड़ा भूल चूक भय हुआ तो माफ कर दो, कौनो दिल दुखान हुआ तो माफी चाही तो दुलहिन, अब से ऐसन गलती नाहीं हुई। ए अम्मा, आज होली का त्योहार है, आज खुशियों का त्योहार है। आप लोग हमसे बड़े हो, आप हमें आशीर्वाद दियो, माफी ना मांगो अम्मा, ये हाथ माफी के लिए ना, आशीर्वाद के लिए बना है। तो आशीर्वाद दियो कि हम हमेशा सदा सुहागिन, हमार पति हमेशा हमरे साथ रहे। बस हम ये चाहित है कि अगला होली हमार पति हमरे साथे मनावे। ए दुलहिन, अब यसो ना आया तो का अगले साल ना आए? अगले साल कैसे भी बेटवा के बलाइब। अगले साल रहिया तो तीनों बेटवे हमरे होली में त्योहार में शामिल रहिया। और सदा सुहागिन रहो दुलहिन, खुश रहो। हमरे सबके आशीर्वाद हमेशा तोहरे साथ है। हाँ दुलहिन, हमरे सबके आशीर्वाद हमेशा सदैव तोहरे साथ है। तो हे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लागे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर लियो, और आप लोग के एडवांस में होली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं।